ऊंचे रे गगनवा में जैसे बदरिया चमकत बा, हे हमरे गोरिया बदनिया में ब्लाउज ललका सोहत बा। बुढ़वा हमार कहाला, लाले ब्लाउज पहिनो। अहे मोरी मैया, बूढ़ा तो जबानी ना शांत होए ना लेत है। जाई मझिलकी पतोहिया से कह दी कि जाए हमरे बिटियवन के यहाँ टहरी आवे, कुल फोने फोन भिड़ाए ही। हाय रे दादा रे दादा, ई खड़ी होई तो हमार गाना बजाना सुनती रही का हो चोरी चोरी? इहे तोहरे मूड़े हाथ धइ के कसम खाई थे बूढ़ा, राम के गौ के किरिया खा कही थे, हम तहर गाना वाना नाई सुनेन है। हाय रे बाप रे बाप, अब दुनिया कहाँ समाई, मने हमरे पिछवे ठाढ़ी रही हो, गायन है और सुनियो है, नास भइल नास काटो, मने तोहरे किरिया खात नाई लाज लागत है। ए अम्मा, ए सुन, बड़की दीदी फोन आया रहा, छोटकी बहिनिया। हाँ, का कहत रही? यह कहत रही कि अपने दुल्हन भाभी का मझिलकी लेके चलाओ, घुमाए जाओ। अरे हाँ, बड़का कही है अम्मा कि छोटको? अभी का बड़को कही है कि छोटको, दोनों जनी कही है। हे अम्मा, तब जाए घूम टहरी आई, दे अच्छी परमिशन। उहे तो कहे जात रहन, तब बिचौं बवाल खड़ा कर दियो। हाँ, जाओ, हमरे लगे बड़की फोन करत थी बराबर, छोटकी फोन करत थी, दोनों कहत थी कि भौजी भेज दियो, टहर घूम जाए। ऐसन करो, ओका पिंटुआ का तैयार कइलो, नाहीं तो यहाँ लड़कन से लड़ाई झगड़ा करी। अरे दादा, पिंटुआ तो मने यक्को दिन ऐसन नाहीं जहिया ना कहत हुआ कि ले चलो बुआ के यहाँ, ले चलो बुआ के यहाँ। वो अपने दोनों बुआ बहुत मुआत है। ले लो, ले लो, पिंटुआ को ले लो, मने बड़की बिटिया बहुत परेशान हमारे बा, कहत बा, कह दो पिंटुआ को लेके आई हैं। हे, पहले बड़को ननदियो के यहाँ अपने चली कि छोटको हो? पहले चलो बड़की दीदी के यहाँ, तब वहीं से वैसे छोटको के यहाँ चली जाओ। हे, सुनत हो, हम तो कही थे ना कि बड़को के यहाँ दिने भर के लिए चली, दिने भर में भेटा वेटा आइए भाई, छोटको के यहाँ चली चल भाई, तो अपन वहाँ जय दिन मन कही तय दिन पिंटू के टहराई दिया भाई, अपनो रहिए। काहे से कि बड़को के यहाँ उतना व्यवस्था अवस्था ना है, घरो छोट है, अब कूलर पंखा एसी वेसी कुछ है ये नहीं बा, गर्मी आंग मरी जाब। और छोटको का नसीब देखा तो कितने अच्छे घरे पड़ गई, कितना मौज है। अब कहा तो उनके नौकर चाकर लाग बाटे, हम खानो पानी नहीं बनाओ पड़ी, मौज रही हमार। और बड़को के यहाँ जाब वही गर्मिया गर्मिया मरब, न ढंग का खाना मिली न पानी। ऐसा ना बोलो जानू, हमरे लिए हमार दोनों बहन बराबर ही, ना कि हमरे नजर में अमीर है ना गरीब। इतने प्यार से मने बड़की दीदी तुहाँ बोलाए ही और कहे ही भाभी के ले आओ घुमाए जाओ, तो तुहाँ ऐसा करे चाही। अच्छा चुप रहो, धीरे बोलो ना, अम्मा सुन ली है। तो हम कहिया जाए सासू अम्मा? पहले दे दी थे कुछ रुपया पैसा और बड़की बिटिया के संती हमरे बाजार कर लियो। ठीक है अम्मा, हम जात हई ना, मनिहारू के जीपिया के बात कर ली और केन दे देता तो वहीं से चला जाए, तने छोड़ आई। हे हाँ हो, मनिहारू का फोर व्हीलरवा लइयो, आराम रही, हमारे एसीओ है और बढ़िया ठंडा ठंडा हवा खा के पहुंच जाब अच्छे अच्छे। ठीक है, तब तू अम्मा से पैसा लियो, बजरिया करे, कब हम आई थे। ये दुल्हन, हले भाई, 20,000 रुपया है, और जाओ हमरे बड़की बिटिया के संती बाजार कर लियो, वका कत्ती बढ़िया साड़ी ले लियो, मर मिठाई ले लियो, फल फ्रूट ले लियो, ओकरे लड़कन का कपड़ा ले लियो, ठीक है? वैसे देखो, कब्बो बड़की के हम जल्दी अपने आनित नाई। तब उतने दूरे जब उनका बियाह कर दिए हो, तो कहाँ से आप आन पैबू? और ये बताओ अम्मा, दुई बिटियन में तोहरे कस भेदभाव आवत है? बड़को कत्ती 20,000 रुपया दे दियो कि बाजार कर लियो, और छोटको कत्ती? अरे का छोटको कत्ती? छोटको ऐसे बड़ मनई के यहाँ, धनी अमीरे के यहाँ उनका बियाह होइगा, नसीबदार रही। हम भेदभाव अपने बिटियन में नाई करित, देख सुन के एक्के मेर करे रहन। अब वो उनका नसीब कि उनके नाई उतना भरा पूरा है, और उनका नसीब कि उनके भरत पूरा चला जात है। तो दुई मेर काहे करत हो अम्मा? बड़को ननद कत्ती तू 20,000 रुपया देत हो कि बाजार कर लिहो राही में, अब छोटको नौनी लेत हो। अरे लीत काहे नाई बा? छोटकी ना नाते नाई लीत बा कि छोटकी का भाई जब कपड़ा लत्ता दियो तो ओकरे मन के नाई रहा, तो बड़ मनई के यहाँ गई बियाह के, ओकरे मने कुछ नाई बैठत, जानियो? ओकर संती रुपया दे दी थे, पकड़ा दिहो, अपने मन का वहीं ले वैली। और रही बात नहीं रुपया दियो तो छोटकी के क्यों वरहन वरहन देवे वाला नाई है, ओकर सास वास इतना बड़ मनई है, ओकरे क्यों नहीं वरहन दिया कि काहे नहीं तू अपने नैहरे से कुछ पाई हो, तहार भौजाई यहाँ कुछ दी नहीं। उहिए आवती बा, देखती बाटू, साड़ी वाड़ी दी थे, ओकरे मन का नाई रहत, जानियो? ए मारवा का हम पैसा पकड़ा दियल करीत बाटी, अपन वो अपने मन का ले लेती। और बड़की हमारी बा, उतने अच्छे घर में नाई गए बा, तो ओका जौने दे दियो, तौने में खुश रहती। और छोटको तो दौड़ दौड़ यही नच्चर में बियाह उठी ही मुड़वे पर नैहरे आवेली। और बड़की कहाँ बेचारी आए पावत बा हाली? यही से तनी जब बड़की के यहाँ जाती हो तो ठिकाने जाओ, हले लियो और जाओ सौके रे अपन बर बाजार कर लियो। और वका नतिया का पिंटू के जरूर लेके जाओ, हियाँ ना रखे दादा, नहीं तो लड़ी झगड़ी और लड़कन से तो हमार कचाहिन मचाई यहीं। अरे वका हम लेके जाब, वैसे दोनों जनी हरदम कहत ही कि लेके आओ, लेके आओ, पिंटू का देख लेबा, भतीजे मुँह सबका होता जानते ही। हाँ तो ठीक है, ले जाओ, मिलवा लाओ अपने बुआ उआ से मिल लिया। अम्मा हो, एक बात कह दी था, हम बड़की ननदियो के यहाँ जाब तो ज्यादा दिन नहीं रहब, लेकिन छोटको के यहाँ हम रहब आराम से, अभी 10-15 दिन तब अइबे। छोटको के यहाँ आराम के कुल चीज है, यो है मौज कई 15 दिन। वैसे जिंदगी भर यहीं देखो बनाई खवाई था, हमरो तनी मूड फ्रेश हो जाई। और बड़की दीदी के यहाँ ना होई तो दिने भर में घूम टहर के वैसे छोटको के यहाँ निकल जा। अरे नहीं, ऐसा ना करियो दादा, बड़की बहुत मुहाती बा तोहरे लोग का, मने इतना जान दिए रहती बेचारी, हरदम हाल चाल लिया करती बा अपने भाई का, अपने भतीजा का तहार, मने और ऐसा करबू, कम से कम कुछ नहीं तो मने रुकी जाओ, ऐसा करे के चाही, हाँ? कि दिने भर में भागे लागो। अच्छा ठीक है तब, लेकिन ज्यादा ज्यादा 2 से 3 दिन रुका, वैसे ज्यादा नहीं बड़को के यहाँ। अब वह मने रुकी जाए, ओकरे दिल में दुख ना रहा, वैसे कुछ ना जाना मान होए कि दुखी हो जाओ, बहुत कमजोर दिल कही। ठीक है, ठीक है, तो तैयारी वैयारी बना लियो, हम तनी चली जाए ढुरकान के माइक सौरी पर देखी आई। बताओ ले, कितनी खतरनाक ये बूढ़ा हई कि दुई बिटियन में दुई मेर करत ही। एक जनी खत्ती 20,000 पकड़ाई दी, साड़ी सूड़ी ले लियो, फल फ्रूट ले लियो, और एक बिटियन नौवे नहीं लेती। कहा थी वह हरदम आवा कराई, कुछ भी हुआ, छोटको ननद आवत ही हरदम हरदम, और हम कत्ती कुल चीज लावा करत ही। मन के कुल चीजिया महंगा रहा था, बड़को आवे नी, सस्ता गस्ता उठाए लावे नी। सस्ता गस्ता का, उहे मेर पहिनत ओढ़त ही, तो वैसे जानत ही देवे। चली था बड़को कत्ती सस्ती सस्ती साड़ी ले ले, वो वहीं खुश हो जाई हैं। और यही में से पैसा कपट के छोटको ननद कत्ती ले लेब सलवार सूट के कपड़ा महंग महंग। आखिर हमें छोटको ननदियो के यहाँ ढेर दिन रहा हो खाए, अब खुश हो जइहैं महंगा देख के। ससुइया बड़ी बइरन पैना से मारई, पैना कई मारली, ससुर लगे गईली, ससुर डरपोकना झगड़ा बचवई। हे ससुइया बड़ी बइरनी पैना से मारई। का बेटा पिंटू, तहार मम्मी तो कुछ बोलत वोलत नाई ही हो, चुप्पी मारी गुम्म भई ही। लागत है जैसे रिसियान ही मम्मी। पापा जानत हो, मम्मी का मन बड़की बुआ के यहाँ जाए के नाई कहत है, इनका मन कहत है छोटकी बुआ के यहाँ जाए का, तब तू मम्मी का बड़की बुआ के यहाँ लेके जात हो। ओहो, इतनी बात कती तू इतना मुँह फुलाए हो, रिसियान हो। तो आखिर कौन बेजा? हाँ, यहाँ कम से कम जब तक है तब तक सुकून से बैठी है, एसी चलत है। हुआँ तोहरे बड़की बहन के यहाँ चली जावे, अब वहीं मरब गर्मी में। कही था कि छोटको के यहाँ लइका पहले चलो छोड़ आओ, 15 दिन छोटको के यहाँ रह ली, बस इनके के यहाँ दिने भर में रह के घूम टहर के चली आए घरे। तो तू अपने मन करत हो। गाँव वाँव का हवा दूसरा होत है, समझू? बढ़िया देसी हवा मिली तुहाँ, छोटकी के यहाँ वही एसी हवा खा खा पेराए जाबू। अब घूम लिहो, हम नाई रोकित है, बड़को के यहाँ रह लियो, छोटको के यहाँ रह लियो, दोनों जगह ही रह लियो। लड़को के मन बहल जाई, वहाँ अब स्कूल उस्कूल रोज जाई, जाए घूम टहरी आवे तो अपन इत्मीनान से घर से पढ़े वढ़े जाए। अब इतने प्यार से बड़की दीदी बोलाए ही, हाँ, जान थी जीव जान दिहे रहत ही, इतना मोहाली सबका, भले दूर है ना आ पावत ही, तनी गरीबे है कि यहाँ ब्याही उठी ही, तो सबर करो। अरे तनी छोटको के यहाँ लेके चलते हो पहले तो अपन उनके के यहाँ चाउमीन, बर्गर, पिज्जा उज्जा, कुल चीज नाश्ता वाला सामान बढ़िया बढ़िया खाए मिलत। अब बड़को के यहाँ वह दाल भात तरकारी के अलावा और कुछ खाए मिली नहीं, गाँव ग्राम रहत ही वह। और छोटको के यहाँ तनिक शहर वहर में हम रह ली, तही बहाना घूम टहल ली। पहले तो हमार मना रहा कि हम चली छोटको के यहाँ, लेकिन अब तू अपने मने करत हो। अब बड़की दीदी अगोरत ही बाबू, आज उन्हें कह दिया रहन, चलो वहाँ पहले भेंटवाई दी, तब छोटको के यहाँ देखा जाई। अच्छा पापा, तू तो कहा लो कि मेलो लागत है बड़की बुआ के यहाँ ना? बड़की बुआ के यहाँ मेला वाला कुल लागत है, और टंकी है, चट चट दुकान है तमाम, खाए वाए खरीद खरीद जौन मन कही, अच्छे से रहो। अब बड़की बुआ के बेटउआ के सथवा खेलबो करब। हाँ, खेलो। बड़की बुआ के बेटउआ के सथवा खेलबो करब। आज हम बहुत खुश हई भैया, सही में बहुत खुश हई। भाभी के लेके कम से कम चला आयो, घुमाई गयो, हमरे भतीजो का लैया हो। और गट्टुआ कहाँ है, देखात नाई? अरे वो कहूँ राह देखे गा है, तब से कहत है आज हमार मामा मामी आई हैं, हमरे मामा के बेटउआ आई, और चला गया मालूम उल्टा पलटा राह देखे। तोहरे लोग ऐसी चला आयो है सब। अब हेरते आई, घरहूँ दौड़ दौड़ आके पूछत है, "मामा मामी आए हैं, पिंटू आए?" हम तो गट्टू के साथे खूब खेलब बुआ। हाँ हाँ, हमार बाबू, खेलो बाबू। ललका भौजी, हई देखा कितना ताजी ताजी जलेबी है, चौराहा पर हमरे यहाँ छानत है। खाओ, खाई लेबू आज तो याद रही कि हाँ का जलेबी है। केसर वसर बेचारा डारत है। इतना गर्मी लागत है, मरी थई बहरे बैठाए दिए ही पेड़े तरे। अब जलेबी खवावत ही ताजा चौराहा पर की छानल। ये भैया, हेलो भाई, जलेबिया सब जने खाओ, और चलो तब अंदर तब खाना वाना खवाई। अब बाबू पिंटू, तुम्हें कती रायता बनाए ही, तुम्हें बहुत पसंद है ना रायता। अब भैया, ये जो खाना सब खा लो, शाम का का बनाए बताओ? शाम का तू का करे परेशान होबू? शाम का तहार भाभी खाना बनाए दी है। अरे हाँ, कम से कम आ ही तो एक आध रोज आराम तो कर लो तू। बाप रे बाप, हम वैसे मारे गर्मी मरी था। ओहो देखो, हमरे एक जने बौराहा दास कह दिन खाना है जो नहीं बनाई है, हम नहीं बनाना पाए चाहे जौन हुआ। का है ननद रानी, मने कूलर उलर खरीदे हो कि ओहो नहीं, लाइटिया वाइटिया कब आवत है? लाइटिया तो भाभी, गाँव हुए कटौती बहुत होत है, रतियों में काट देत है 3 घंटा, और दिना में अब जब आए जाल करत है। अब तो जानो कुछ ठीक है कि दिनों में देत है, रतियों में देत है, भले 1-2 घंटा कत्ती काटत है। पहलवा तो एक हफ्ता दिन में रहा, एक हफ्ता रात में, दिन पाइली रात पाइली चलत रहा। बाप रे दादा, ई कैसे जिए थी? अब भैया तुम्हें कत्ती एसी वेसी लगवाए दिए हैं, तब तू आराम में हो भाभी, लेकिन हम लोग कैसे कटत है, निभात है। और जानत छी भाभी, अब कूलरवा जब लगाई देवी, अरे तो जड़वे लागत है। हम जब सुने नी मारे खुशी की कि हमरे भैया भाभी आवत हैं, हमार भतीजा आवत है, इतने दिन बाद सब है, और एक टोक दुई टोक अम्मो से कहन, भैयो से कहन, लइके चलाए घुमा टहरा, मारे खुशी के 6000 रुपया धरे रहन, कूलर मंगा ली हम। अब तोहरे कोठरी में भौजी कूलर लगाए दे, पिंटू के लइके सूते वहीं बढ़िया हवा लागी। और थोड़े देर बाद ना ओढ़े के परी तो कहो, ओढ़े के परी जात थोड़े देर बाद। बड़ी होशियार ही, थोड़े देर बाद ओढ़े के परी जात, जान पड़ता जम्मू कश्मीर में बसी ही, पहाड़े पर रहत ही। बुआ, चलो खियाओ रायता हमार। हाँ बाबू, हाँ बिल्कुल। लो, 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 हमार मामा मामी आई गए, हमार पिंटू आई गए। मामी नमस्ते, मामा नमस्ते। हे पिंटू, आ चली घूमे, चौराहा मेला लागे, चलो देखाए लाई। अच्छा ननद रानी, तू अपने लड़िका का तनिको भर मैनर्स नाई सिखाई हू ना? हाँ? ना हाथ धोए, ना गोड़ धोए, वही नल चलाई के, और पता नाई कहाँ कहाँ गुह गलीज में खेलत रहे, आया लब लब छुई के गोड़ धइल हिन सबका। अरे कान को कहाँ कहाँ लड़की खेले रहत है, इन्फेक्शन होई जात है। बताए रहे चाहे कि हाथ पैर धुल लिए, तब केहू पैर वैर छुए या केहू छुए। आप ध्यान नाई दिहू। वह देखो, वह सरकारी नल जौन देखात हमरे गाँव के लगे, वही हमरे गट्टुआ का पुरान आदत है, बिना हाथ गोड़ वही धोई लिहे, हरावत नाई। मम्मी सिखाए ही, हे मामी, हे मम्मी हमार सिखाए ही कि हाथ गोड़ वही सरकारी नल पे धोई लिया करो, तब घरे आवा करो। चली पिंटू खेले, चलो मजा आएगा। बुआ रायता रख दियो, बाद में आइब खाब। आओ पिंटू, चलो अब देखो दुकान पर तुम्हें अच्छा अच्छा चीज खवाइब, 20 रुपया धरे है। चलो बुआ के यहाँ मजा है। दोनों लड़के बहुत खुश हो गए। बताओ, ना पनिये पिए ना कुछ, भाग गए खेले। भैया चलो, अच्छा ना, चलो वहीं अंदर में, और भाभी के बेना वना हौक दी, पनिया वनिया पी लिए, भाभी के लागत है गर्मी। का बेना वना हौक देबू, अब लाइट वाइट आई। इन्वर्टर नाई रखे हू? हाँ, इन्वर्टरवा है, पिछले महीने लिहे रहन, लेकिन तो इन्वर्टर कूलरवा नाई चलाए, छोटका पंखा चलो चलाए दी। हवैया लागी भाभी। चलो लइ चलो, आइत है। भैया लिहे चली तो पनिया ही अंदरे पी ली है भाभी। लइ चलो बहिनी, लइ चलो। आवल जा जल्दी आप लोग। हमार तो बड़ी नरक है, आजे सांस फूल गए। का सांस फूल गए? मने देखत हूँ, सेवा में कौनो कमी हमार बहिन नाय राखे बा। पियड़ी ओढ़े तरे तनी खटिया उटिया डार दिहे बा कि बैठो, जौने से जीव मान हुए, घर ही में सोचत होइहैं भाभी रहत ही, तनी हवा बयार बाहर खाए और का। इतना दिलो जान से सच्चे मन से चाहत ही हो तू। चली था पानी धानी पी ली था, खाना खा ली था, ओकरे बाद हम निकरी। हमें देखो कामे जाए के रहत है रोज अपने, हमार काज होई, तू पिंटू के लेकर रहो, अपन टहर घूम लियो, मन मनसाइन होई जात छे। लेकिन तो जान लियो, जब हम फोन करब तो हमें लेवे आ जाओ और छोटको नंद के यहाँ हमें पहुँचाए दो। हैं, उनके घरे कुल चीज देखा तो नया नया चीज रहत है, इतना वीआईपी है, कुछ जाई कुछ अच्छा सीखी, इनके घरे का सीखत पाइबे? मने बताओ, अब के जमाना में के इन्वर्टर नाई खरीदत है? ओ का कहा थी कि पिछले महीना वाली ना, अभी एक महीना हुआ था इनके घर में इन्वर्टर खरीदे, अब जा खरीद गया, बताओ। अरे तो रहाई दियो जीजक, हमरे थोड़ा कमाई है, अपने हिसाब से अपने फैमिली में है। तो जाने रहो, हम गिना चुना दिन रहबे हैं बस। अरे ठीक है, चलो कोनो बात नहीं है, तहार जितना मन कहते दिन रह लो बस। चलो अब पियो पनिया, बोला ही जल्दी आयो। चलो चलो, देखत ही तोहरे लोग के आओ खुशी में कि हमार भतीजा आवत है, हमार भाभी भैया आवत है, बेचारी कूलरो खरीद लिहिस कि कूलरे हवा खवाई। देखब कूलरे हवा खाई था, कितना खवावत ही। अच्छा चलो उठो, चलो चलो पनिया वनिया पियो। हाँ, अपन नरक करावे आ है। सोचे रहन 2 घंटा भेटाई ली तो जबरदस्ती छोड़ के हम जात हो। अरे बाप रे बाप, मर जाई था, बरत है कुल वर्षे दाता रे दाता। जौन नियर का गर्मी लागत है पूछो ना, हाँ? हम तो दिने गिनी था, कब हमें छोटको ननद के यहाँ जाए के मिल जाए। हमरे एक जने बौरहा मर्द है, नास भला हमें ही फंसाई गए। आखिर जैसे ये मानत मुहा थी, हमार भाभी आई जा घूम जा, हमार भतीजा, हमार भैया, ऐसे मन हो तो आखिर हम गोरत हुई है, कौन नहीं भर मुहा थी। भाभी, हई देखो, हई छोला चावल झट से खा लो जल्दी से। अच्छा बहिनी, तू केथुका मनई हो? आ? अभी नहीं बियल का शरबत पियन हा, और इतने जल्दी हमरे भूख लाग गए कि छोला चावल खाई ली। तू तो हूम दुलुम्मा खवाए डारत हो। अब छोला चावल किए नहीं खाए, इतना ना परेशान करो बहिनी, हमरे गर्मी लागत हो, हम गर्मी उर्मी कुछ नहीं खाए पाए दादा, हमार गर्मी भूख मर जात है वैसे। कहत रही कूलर है, कूलर है, कूलर ला धरे हो और तब से चलायू नहीं। अरे भाभी, तो हम का करी, हम बहुत परेशान है, तब से लइटिया गोरी है और रोज लइटिया आए जाल करत रहा, आज कान कहे अउतो नाई है तोहरे आए। अच्छा, एकर मतलब मने जान पड़ता लइटिया हम ही काट दिए है। नहीं, मने हमार कहे मतलब है कि बस आयु जात रहा, आज एकदम से नाई आए, कान काहे। होई सकत है रतिया में दई दे। अभी कहत रहू कि आवा करत है, फिर 2-2 घंटा कट जात है, फिर आवा करत है। तब अब आज कान काहे नाई देता कि तो कहूँ फाल्ट वाल्ट होई गो, तार वार कुल जोड़त हुआ, फ्यूजिया उड़ी गए हो कहूँ। जाई चिम्मच लई आई भाभी, और खा लो, बहुत इत्मीनान से बनाए है। हमरे हाथ का छोला चावल सबका बहुत पसंद है, तुहूँ पसंद आई, हम बहुत अच्छा बनाई थे। अरे हमार बहिनी, हमरे आवे लागी खट्टी डकार मान जा, जबरदस्ती ना करो। कहत रहू कि इन्वर्टर है, इन्वर्टर बस वो छोटका पंखवा लगाई देती। भाभी हो, जब से भैया एसी लगवाए दिन, तब से तू ज्यादा सुकुवार होई गई। अरे तू कहाँ कब्बो नैहरे आवत हो कि आओ? कितना व्यवस्था तोहरे भैया कई दिया है, तू जान पावत हो, देखत हो यहीं से, अइबू तब ना जनबू। छोटको ननद यहाँ वहीं नच्चर में ब्याह होई गया है, दौड़ दौड़ हरदम आवत ही। ई ना जानो, अब गाँव गाँव नाई रह गया है, खाली कुल व्यवस्था शहर वाला कई लो, तो शहर से कम ना है गाँव। यह कुल तो सोच के हम इन्वर्टरवा पिछले महीनवा मंगवा लिहन कि सुविधा वाला चीज घर में होए के चाही। अब जानती हूँ भाभी, खर्चा बर्चा से बचाए के इन्वर्टर ले लिहन, और 5-6 हजार रुपया जौन मने बटोरे रहन, हर ठो कूलर ले लिहन। अब धीरे धीरे बटोर लेब तो एक ठो एसीओ लगवा लेब कि जने आओ तो अपने एसी में बैठो। अब बहिनी बजर पड़े तोहरे एसी, जब लइटिया ना रहे तो कहाँ से एसी खवा देवाइबू हो? मने हाँ, जब लइटिया रही तब ना एसी मौज खवाइबू। अच्छा भाभी, ऐसन करो ना, यहाँ से उठ के चलो, यहाँ धौंका लागत है खुले में, आओ चलो, चली, चलो वही कोठरिया में चलो। माटी के दीवाल हुए और बड़ा ठंड कोठरी रहत है। वही में जब हमरे सास जियत रही तो वही में सूतत रही, बहुत ठंड है वो कोठरिया। हमहू वहीं जब तब सोए जावा करी थे जब लाइट वाइट कटत है। माटी के दीवाल बड़ा ठंड हुआ था गाँव का। चलो चलो दादा, देखी के जाने वहीं जुड़ाई। हाँ तो भाभी आओ उठ के, हाँ तो भाभी आओ उठ के। हाँ, एक जने हमें छोड़ के ही फंसाई गए, अब उन्हें टाइम है कि चला आवा। फोन फान कई दी, हमें लई जा, हमें चलो छोटको के यहाँ छोड़ा। कैसो कैसो बिताई और निकर दी हम। जाई थे ये सस्ती सस्ती साड़ी दो ठो ला है, ये कत्ती दई दी थे। हाँ, ये का जाने महंगा महंगी चीज का हाल चाल, जब सस्ता गस्ता पहिना थी, जैसे को तैसा। ये देख के खुश हो जाई हैं, सस्ता हवे। आवत ही दादा। ए मझिलकी भाभी, हई देखो, हई दोनों साड़ी कैसा है? हम डबल साड़ी बाजार कइके लाए रहन आप कत्ती जब सुनन की आवे वाली हो। पहले हमार हई साड़ी दो ठो देखो, हमरे तरफ से है, का पहिनो? ठीक है भाभी, ठीक है, अच्छा है, कलरो बढ़िया है दोनों का। और हम जौन आप कत्ती लाए, देखा जा अच्छा है? हाँ ठीक है, जब तू लाए हो तो ठीक है होई। ए ननद रानी, तुमसे एक ठो बात कहत रहा। हाँ ललका भाभी, का हो? यह कहा थई कि आज हम संझा भरे निकल जावे, तोहरे भैया बताए दिया ना फोन कइके। जाई वहूँ छोटको के यहाँ घूम टहर ली, ओकरे बाद पिंटू का देखो टाइम से एडमिशन करा दिया, अपन जाए वहाँ पढ़े, अभी इनका एडमिशन हो ना होए भा है। तो भाभी चली जाबू, हाँ? इतना अच्छा लागत रहा, सोचत रहन और अभी रह जाओ। देखत हू, गट्टू और पिंटू दोनों लड़कन में कितना दोस्ती होई गा है, कितने अच्छे से खुशी मन के कुल खेलत हाँ। और भाभी रहू तो बहुत अच्छा लागत रहा। अरे तो बहिनी कुल देखे थे ना, टाइम से पहुँचे चाहिए हम वहूँ। ठीक है भाभी, जब नाई रहबू तो हई दोनों सड़िया तहार लई जाए थई ना, एक ठो बड़का झोला है, उनको सामान धरी थे, तुहाँ लई जाए कत्ती जौन जौन हमार मन कहा थे दिया चाहिए थे तुहाँ, वही में लई जाए थे, दोनों सड़ियो धई देब ना। अब नाई रहबू तब का करी? हाँ तो वह कही थे ननद रानी, मने टाइम से हम पहुँचे दियो, कुल तो देखे खाए। अच्छा ठीक है। सोचे रहन पिंटू का गोंद का लड्डू बहुत पसंद है, रुकतियो तो आराम से बनाए तो डब्बा में भर दीत। अरे रहे दो पिंटू के गोंद का लड्डू वड्डू, लड्डू वड्डू बहुत खात हवे। का बताई भाभी, रुकबो नाई करिहन, इनका मने नाई लागत है। अच्छा भाभी सुने, आप आराम से सोइया, तो हमार सड़िया यहीं रहे दिया, अब हम उठाए ले जाब, ओका धइ दिया। जाइत अपने भतीजा कत्ती गोंद के लड्डू हम पूरी रात जाग के बनाइब आज। नाई भाभी बिहान चलियो जइहैं, हम दइउ नाई पाई। का बताई, मोहाए का तो नंदी हमार हमें बहुत मोहात ही, लेकिन हम यहाँ रही नहीं पाई थे। इतने तो जानो बड़ी हम भागदार रहन कि हमार नंदी लोग हमें बहुत मोहाए ली। नाई अब के जमाना में कौन नंदी भौजाई मोहात ही। भाभी तो हमार सोई गई। अच्छा ठीक है, नीक बा, बहुत अच्छा है, कैसो पूरी रात सोए तो गई। हाँ, वैसे इनके गर्मी लागत रहा होई, अब सोई गई तो ठीक है, हमू तनी निश्चिंत होई के रातों रात अपने भतीजा कत्ती लड्डू बनाए लिहन। ए ललका भाभी, भाभी उठो। ई का हो बच्ची, ई कब कौने घड़ी मिनट में बनाए डारियो? बनाए दिहन भाभी, हमार मने ना लागत, हमार भतीजा का लड्डू लेके ना जात। पहले से हमरे दिमाग में चलत रहा कि लड्डू बनाए तो बनाए, हम पूरी रात जाग के बनाए हैं। अब कम से कम हमार जीव तो निश्चिंत रही। ये हमें तहार साड़ी वाड़ी भर दिहन है, और पिंटू के एक ठो खिलौना और एक सेट कपड़ा और डब्बा में अम्मो कत्ती लड्डू अलगे रख दिहन है, और इतना भर दी थे पिंटू कत्ती अलग, वही झोरा में अम्मो आए दी थे। और भाभी हमें कुछ पैसा रख दिहन है, पिंटू के हाथे दिए तो छोट लड़के कहूँ गिराए दी है, यही बैग में रख दी है, 2000 रुपया है। अरे बाप, कौन जरूरी है रुपया पैसा दिए के लड़का? नहीं, हमार मने नहीं मानी, हम पहले से इतना गुल्लक में बटोरे रहन कि हमार भतीजा आई तो इतना दिया। अच्छा चलो कौनो बात नहीं, अपने खुशी से दिए थे तो ले जाई थे। चली तब हम अब तैयार हो जाई। अरे हाँ, आज टाइम से निकल ली। चलो भाभी, तो हमहू अपन डब्बो में भर दिए का लड्डू या धई दी झोरो। हाँ चलो। का बताई, आज से तो घरे सुन हो जाई। चली तो झट से तैयार हो जाई। अब अमीर छोटी ननद के घर पहुंची, अब मजा आएगा। ओ बहू, बहू, ओ बहू। हाँ सासू माँ, बोलिए। अरे बहू सुन, पास की कॉलोनी में आज हेमंत के बेटे का बर्थडे है। बहू, हमारा वहाँ जाना बहुत जरूरी है। तो जाइए ना मम्मी जी। तो कैसे चले जाएं? आज तुम्हारी भाभी आ रही है, तुम्हारा भतीजा आ रहा है, तो घर पे कोई होना चाहिए ना। तुम भी कहीं जा रही हो, देख रहे हैं तैयार हो। ओहो सासू माँ, मेरी भाभी आ रही है, मेरे भतीजे आ रहे हैं, तो इसमें टेंशन लेने की क्या बात है? आएंगे तो बैठेंगे चुपचाप। तो बहू, तू जहाँ जा रही है आज कैंसिल कर देना, अच्छा नहीं लगता है घर पे मेहमान आए तो हम ही लोग ना रहें। ऐसी कोई बात नहीं है, हमारा पार्लर का अपॉइंटमेंट पहले से था, मुझे फेशियल वेशियल करवाना है, थ्रेडिंग बनवाना है, फिर से पीछे नंबर लग जाएगा, क्या फायदा? भाभी आएंगी तो बैठेंगी ना चुपचाप, क्या करना है? मैं जाऊँ हो आऊँ? तो ठीक है बहू, हम भी जा ही रहे हैं बर्थडे में। ठीक है, ठीक है, जाओ, कोई टेंशन नहीं। बताओ, इनकी भाभी आ रही है, इनका भतीजा आ रहा है, इनको कोई खुशी ही नहीं है। तो हमें क्या, हम ही काहे खामखा ही परेशान हो, हम भी जा रहे हैं मौज से बर्थडे पार्टी मनाएंगे, बढ़िया बढ़िया खाएंगे। लेकिन एक बात है, कितना भी हो तो हैं तो रिश्तेदार ही ये लोग। अरे बहू नहीं समझ रही है तो हम तो समझें। ऐसा करते हैं, देखते हैं नौकर अगर हो तो नौकर से कह दें कि वो लोग आएंगे तो पानी वानी दे देना। बुआ, ओ बुआ, बुआ, अरे तेरा भतीजा पिंटू आ गया, आजा, आजा। मम्मी, बुआ काहे नहीं बोलत ही? अरे सुन, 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 पहले सुन, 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 यहाँ आओ, यहाँ आओ। अरे मम्मी, बुआ का घर कितना बड़ा है ना? मम्मी, यहाँ तो और मजा आई। कहाँ जात हो बुआ खेरे? पहले ये तो देखो, लागत है घर में कोई हइये नहीं है। तो मम्मी, हमरे बहुत तेज से भूख लाग है, इतना पेट पिरात है, मारे भूख के लागत है जैसे मर जा। अरे सब्र करो बेटा, भुखाए गो पहुँचता है। अरे बाप, अरे मम्मी, बहुत जोर भूख लाग है। बड़की बुआ रही, जैसे गया तैसे लइके कुल चीज रकम रकम का पहुंची खाए करती। ई बुआ तो दिखाई नहीं पड़े थी कहाँ ही, इनहू का हमरे लोग का गोरे के रहा कि ऐसे पहुंची तो खड़ी रहती, पहले में से लिए हाजिर रहती। मम्मी मर जा, बहुत जोरे भूख लाग है। तू तो कहत रही मम्मी छोटकी बुआ के नौकर चाकर लाग है, के देखातो तो नहीं है। अच्छा रुक जा बाबू, तो बैठे ही, हम देखी किचन में जा। बड़ा मजा आवत है बुआ के सोफा पे कूदत। हाय, मजा, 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 बहुत मजा। हाँ। बुआ, नमस्ते। बुआ, का लाई बाजार से? हम जानत रहन, मम्मी कहत रही हमसे कि बाबू हो, तहार बुआ तुहा कत्ती कुछ नीक नीक चीज दे हुई है, पैक करा के लई है अब्बा। मम्मी कहत रही कि के जाने हमरहू पसंद के कुछ पैक करा के लावे, कि हमार भाभी खा, हमार भतीजो। चुप, तोरे तो तमीज नहीं है। पहली बार तो तुझको हमको नमस्ते करना चाहिए था, बुआ नमस्ते। ऊपर से हमारे सोफे पे जंप लगा रहा है। ऐसे तू अपने घर पे जंप लगा लगा कर पूरा सोफा बर्बाद कर दिया है। इतना महंगा सोफा आया है बर्बाद करने। पकड़ के इसे कनवा ना और मल दूंगी तुम्हारा। अगर हमारी सासू माँ के सामने इसे सोफे कूदा, नाक कटवा लेगा हमारा तो कूद कर। यही कहेंगी कि इनके भतीजे को कोई तमीज नहीं है। छोड़ दो बुआ, छोड़ दो, कान छोड़ दो बुआ, कान छोड़ दियो, कान बहे लागी। ननद रानी, का भय? अरे का भय, का कोनो तमीज नहीं सिखाई हो? ओ, का है ना ननद रानी, बहुत तेज एकरे लाग रहा भूख, तो वहीं पर कूद कूद के मन मनसाइन करत रहा। अच्छा, मैंने समझाई दिया। अच्छा, तो ये बताओ कि अपना वहरिया कहाँ गए रहो तब? ओ हरिया चली गए रहन कि देखी कोनो नौकर ओकर हो तो कह दी कुछ बनाए दे लड़कवा खातिर। नौकर ओकर ऐसा में छुट्टी पर हैं, पति पत्नी दू ठो नौकर रखे रहन, तो उनके घर में शादी रहा तो दोनों प्राणी वहीं चला गए। कब तक अइहैं? अब कौन पता, घर में शादी है उन्हन बेचारन के, और निपटा उपटाए के दोनों प्राणी अइहैं फिर यहाँ दोबारा। मम्मी, हे मम्मी, भूख लागे। ऐसा करो ना भाभी, इसको बहुत तेज भूख लगी है, जाओ आलू उबाल डालो और आलू उबाल के उसको अच्छे से मैश कर लेना। जो आलू उबाल के उसको मैश किए रहोगी, मतलब ऐसे चोखा टाइप का बना लोगी, और आटा निकाल लेना गेहूं का, गेहूं के आटे में उसको मसल मसल के सान लेना और थोड़ा सा खड़ा जीरा हाथ से मल के ऐसे, जिससे फ्लेवर आ जाए, वो भी डाल देना। और सादा नमक और लहसुन प्याज कतर के, हरा मिर्चा मिक्स करके सब सान डालो, थोड़ा थोड़ा पानी डाल के। थोड़ा सा पानी डालना, क्योंकि आलू से ही बढ़िया सना जाता है, खूब अच्छे से सन जाएगा वो। और बढ़िया से उसको अच्छी तरह से गूंथने उथने के बाद रिफाइंड डाल लो कढ़ाई में और गोल गोल सा पूड़ी जैसा बेल लो और एक तरफ चाय रख दो। चाय के साथ खाने में बहुत मजा आता है। भाभी, हमको भी बहुत जोर से भूख लगी, हम भी खा लें। और आज मम्मी इनवाइट हैं, बर्थडे में गई हैं, मोहल्ले में बर्थडे है, वो तो खा पी के आएंगी। हमारे लिए और पिंटू के लिए बना लो, अपने लिए भी बना लेना। भाभी, मेरे रूम में नाश्ता ले आना जब तैयार हो जाएगा, ठीक है? हम वहीं खा पी लेंगे। वैसे भी हम थक गए हैं, आ गई तो अच्छा है, जब तक नौकर नहीं आएगा तब तक भाभी आ गई हैं, अब तो आराम रहेगा। हे मम्मी, हे मम्मी, अभी कब तक हम यह बुआ के यहाँ रहब? का जानी बेटा, ई तो हमहू नाई जानी था कब तक अब यहाँ रहे परी। मम्मी, यह बुआ के यहाँ नाई नीक लागत है। अच्छा, तू यहीं बैठो बेटा, हम जाइत बना के लाइत है। ददई रे ददई, घरे हम खाना बनावत रहन तो हमार सास लपटियाई के कुल कराई लेत रही। हियाँ इनके नौकरवे छुट्टी फा, अब हम ही मरे के परी, कुल करे के परी। अपना गई, कहती कोठरी में ले आना नाश्ता। हे मम्मी, कब तक रहबू? अच्छा ना लागत है। हम ना जानी बेटा, कब तक रहब। काहे उदास हो हमार लाला? अच्छा रुक जा, हम तोहरे पापा लगे फोन लगाई था। मम्मी हो, यह बुआ के घरे खाली कुल चीज धरा है, ओका देखो, हाथे से छुई नाई सकत हो कि कौनो चीज खेल ली। वह देखो तोहरे पीछे वायलिन धरा है, अब बजावे लागी तो आई के डांटी सकत ही, टूट जाएगा, ऐसा हो जाएगा, वैसा हो जाएगा, क्यों छुए, जहाँ था वहीं पड़ा रहने देते। मम्मी, हम्मे तो हमार बड़की बुआ नीक लागत ही। अच्छा ठीक है, तू चिंता ना करो, अब हम तोहरे पापा लगे फोन लगाई थे। बोले ना लाला ता कुछ। हाँ हाँ ठीक है, लगाओ। Hello, hello, hello. हाँ पिंटू मम्मी, बोलो का है? अरे का है का हो, कहिया अइबो अइबो आने? ओए, अरे अभी तो गयू है, और कहा तू कहिया अइबो अइबो आने? तू तो कहत रहू कम से कम 10-15 दिन रहब। छोटकी बहिनी के यहाँ गई हू तो मन तो अच्छे लगते होई, कोनो चीज के कमी नाई ओकरे घर में। छोड़ो, अच्छा उ कुल तो ठीक है, लेकिन हमार तबीयत नाई ठीक है। काहे, तोहरे तबीयत का का होई गए? अब रहतू ना इतना आराम है। कहो तो छोटकी बहिनिया लगे फोन करके कह दीत है, दवाई ववाई आन देत है, नहीं सथवे चली जाओ देखाए आओ डॉक्टर का। अब यहाँ का हम कौन दवाई कराई देखाई डॉक्टर का, वहाँ से हमार दवाई चलत है और वहीं का दवाई हमरे काम करी तो अब सोरा मेर के चली यहाँ देखाए के ली। वहीं डॉक्टर के यहाँ जौन देखाए रहन, वो दवाई हम फिर लिया के वही से हमार आराम मिलत है। चला उते तो नीक रहा तो कल निकल चली। अच्छा ठीक है, तो देखी था। हाँ, गए रहू रहे तो जहाँ आराम है तहाँ से दवाई दवाई करे हू। अरे तो हम का करी, आखिर हमार कौन गलती है? जब हमार तबीयत खराब होई तो अब हम का करी? ठीक है, तब काटो, जैसन देखब करब आई और का करब। हाँ तो ठीक है, तनी जल्दी किहो। कह दिहन बाबू तोरे पापा लगे फोन, क्या जाने बिहान भरे मा आ जाना। अच्छा मम्मी, अरे हे मम्मी, बुआ आवत ही, बुआ, बुआ, हाय रे बपई, डरे लागत है। अच्छा तू ठिकाने बैठा रहो, ठीक है? कूदा उदा ना जाए बेड पर उनके, ना बोलिए। हाँ हाँ मम्मी, ना कूदब बपई, मन से हमरे डरे लागत है। अभी ही नहा धोकर फ्रेश हुए भाभी, अब जाकर थोड़ा मूड फ्रेश हुआ। ये बताओ, अच्छा तुम्हारी तबीयत खराब है? ना, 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 क्या कहा था? भैया फोन करे रहे, कहिन कि तोहरे भाभी का तबीयत खराब है और ना हो कोनो वही में से अच्छा सा कोनो दवा रखे हो तो दे दो, एक खुराक खाई कुछ आराम मिले, तो ले आई दवा खाई लो। और नहीं तो कि तो चलो हॉस्पिटल चलो दिखाए लाई, यही बगल में है अच्छा अच्छा डॉक्टर, जौने से भाभी सही वही हो जाओ। अब आज का नाश्ता तुम्हें बनाओ पड़ी। और सुनो, हमरे सासू माँ के दुई जनी सहेली आवत ही, मने जानकारी का, उन्हों लोग आवत बाटी, तो तनी सौकेरे दवाइया खाए रहतू तो आराम मिलत तुम्हें। तो हर खाना वाना बनाए देतू अपना आराम से, 8 बजे शुरू कर देतू तो 10 बजे भर बन जात, सब 10 बजे खात हैं। तो कौन परेशानी तुम्हें है, वही हिसाब से बता दो, हम दवा आन दी। और नहीं तो चली चलो अपनो। नहीं, अब हम कहाँ जाब, और रहे दो दवाई वाई हमार लावे का। हाँ, हम आपन देखाए सुनाए के वह जौन वहीं के दवाई खाए तो वह हमरे सूट करी। तो वैसन करो भाभी, खाना तो भाई तुम्हें बनावे पड़ी, काहे से सासू माँ के दू ठो सहेली आवत ही। अब यह कहिए कि मने बताओ नंदी होई के खाना बनावे या भौजाई होई के आराम करा, जानत नाई हो, शहरों में बुराई होला, ई ना जानो कि खाली देहतवे में। केहू के सोच के बदल ना दी। अब यह कहिए कि बताओ ननद बेचारी किचन में खटा रही है, इसी गर्मी में अकेले बना रही है, और कैसी है इनकी भाभी कि इतना आराम से मौज कर रही है कमरे में। और एक चीज और है भाभी, आप पिंटू का लेके यहीं सोइबू, काहे से कि एसी वाले रूम में सासू माँ के दोनों सहेली सोई हैं, और जौन हमरे रूम में एसी लागा, ओमे हम अपने हस्बैंड के साथ सोई। भाई वो ऑफिस से आवला इतना मेहनत करके, तो बिना एसी के तो उनके नींद आई नहीं। तो बच्ची, हमरे गर्मी नहीं लागी, आखिर हमरे घरे एसी वसी है, ई बिना एसी के हमरे नींद नहीं आवत। अब देख लो भाभी, हम जान के तुम्हें ही नाते ऊपर वाले कमरा में करेन है, ये खिड़की खोल लियो, बढ़िया हवा लागी, जानियो, हवा हवा आवा करी, ऐसन बात नहीं है। अब जब घर में मेहमान आवत है, गेस्ट आवत है, तो हम कैसे का करी? अब जाओ फटाक से अपन बनाओ नौक शुरू कर दो, और आए के पिंटू के लेके यहीं सोयो। तनी जल्दी करो भाभी, और टेस्टी खाना बनाओ कि जौने तहार बड़ाई हुए, सब कहे कि हाँ इनका भाभी कितना अच्छा बनावेली। ठीक है मम्मी, कब तक ऐसे रहा जाई? का जानी बाबू, फंसाए तो हैं तोहरे पापा, इनाई की तत्काल आज सुनिन तो आज लिहे चलता हूँ। मम्मी चलो आज, कब तक रहबू? का जानी बाबू। बताओ, गजब नंदी हई, सुनबो कही की तबीयत खराब है, तब्बो आज हम्मे लगाए देही भंडार। भाभी, हे भाभी। आई गई दादा। हाँ बोला जा बहिनी। ओहो, पहिले तो भाभी तोहर टोटी बंद कर दिए चाही। बताओ, ऐसे ही बर्तन में कंटिन्यू पानी बहत है। अरे हमरे सासू माँ देखिए तो बिल्कुल नाय बर्दाश्त करी। अरे वो का है ना बच्ची की दिमाग सुतरी गया रहा। नाय तो तनी होश चेत से काम करो ना। टोटी ऐसे चलत रहे फालतू में, तो मने किया नाहीं कुछ कहि दी, जे देखी। अच्छा सुनो, का का बनायो? ऐसन करो, थोड़ा सा कुछ मीठा कइ दिहो। खाना खाए के बाद शहर के लोग मीठा भी तो लेला लास्ट में। तो 2 किलो पराग के दूध रखा है और थोड़ा सा चावल डाल के बढ़िया खीर बना दियो तो भाभी जायकेदार। ड्राई फ्रूट्स वगैरह भाभी सब रखा है और आराम से बढ़िया से टेस्टी बनायो, इलायची इलायची डाल दियो बुक्का। ठीक है। दाल चावल पूड़ी सब्जी बनाए है तो जब चावल है तो खीर का, सलदो काटे है। अरे तो भाभी पापड़ भी तल लेना, हम बता कर गए थे पापड़ भी तल लेना। पापड़ वापड़ तलब लास्ट में ना, जब खनवा लाई चलब तुरंत, अब नरम हो जाई, मुलायम हो जाई, कौन फायदा, लास्ट में तल के तुरंत दिया। ठीक है, लास्ट में तलना, लेकिन कम से कम खीरिया तो बना के रख लो, खीर बना दो मीठा चीज। और रही बात चावल बनाना ही नहीं चाहिए था, चावल बना दी, चावल क्यों बना दी? पूड़ी सब्जी कर देती और वही जीरा राइस या फिर पुलाव बना देती। अरे हम सोचन मेहमान आवत हैं तो फिर शुद्धे खाए, ठीक से खाए, दाल चावल रोटी सब्जी सादा भोजन। सादे का तो नाम ही नहीं लिए थे कि सादा बनाओ, लेकिन खैर छोड़ो, बना दी तो बना दी, लेकिन खीर बना देना। हो सकता है कोई कोई खाली पूड़ी सब्जी खीर खाए। ठीक है। जल्दी करना। गजब नरक है हमार। एक ठो है नंदी रही, कितनी नीक रही, कुल दुख सुख समझत रही बेचारो, एको दिन उन्हें बना के नाई खवाएन। बताओ, हमें बनवही नाई देत रही। लाओ दादा, इनका टोटिया बंद कर दी ना, फिर न कौनो ओर से आए परिहैं। हाँ, ई तो कहो हमें आजे भर रहे का, कैसो कैसो बीते, बिहान हम जाई अपने घरे। हाय ननद जी, आप कत्ती सलवार सूट का कपड़ा लाए रहन, बहुत महंगा है, बहुत सुंदर है। देखें क्रीम कलर में और पिंक में है, कितना प्यारा कलर, हमें तो बहुत पसंद है, वैसे कहते हैं आपको पसंद आवे। देखा लइका। हाँ, सूट तो बहुत प्यारा है, कलर भी अच्छा है, महंगा भी है काफी। वैसे भी अधिकतर आप सूटवे वूटवे पहिने लियो, यही लिए हम सूटवे लायन। और हाई देखे, इहो बहुत प्यारा कलर है, आपके ऊपर बहुत अच्छा लागी गोरी है, प्योर कॉटन का है, कश्मीरी कढ़ाई। ये वाला अच्छा है कि नहीं? अब इहो बहुत महंगा है। देखे, ये वाला देखा। हाँ हाँ, दोनों सूट बहुत प्यारा है और दोनों का कलर अच्छा है, दोनों महंगा है। रुक जावा जा, हमहूँ आपकी विदाई कत्ती साड़ी रखे ले आई, बैठा आई थे। हाँ, ये लो भाभी, ये देखो पॉकेट वाली साड़ी हुआ, मुश्किल से एका एक दो बार पहिने है बस। अरे भाभी, काहे भौचक की गयो? एक दो बार पहिने है बस। आपका पता है कि जौन साड़ी एक दो बार हम पहिन लियो का दोबारा देह में नहीं डारी। वो हमार कहे मतलब है कि पहिनल। अरे तो एमा हकलाए वाली कौन बात है? दो बार पहिने तो पुराना हो गया का? मने इतनी महंगी साड़ी, इतनी अच्छी साड़ी हो, हक्का बक्का भई हो सुन के। हेलो, देखो तो कम से कम। ठीक तो है, लेकिन तो ये बतावे ननद जी कि हम पहिनल साड़ी आपन दी तो का आप पहिनबू? हम तो नाहीं ना पहिनल दी हैं। देखो भाभी, अब ऐसन बात कह दियो ना कि जवाब नाहीं दिया चाहत रहे ना, देख पड़ी। ये बताओ कि कौन सा तोहरे ही बहुत अकल बुद्धा है? काहे? का गड़बड़ा दिहन हम? नया खरीद के लाके दिहन है चमचमात, पहिनल हमें मिलत है। हमें लेवे कौनो शौक ना है ननद रानी, हमें पहिनल वहिनल ना दियो, का अपना रखे रहो। हम तो इतनी महंगी साड़ी एक दो बार पहिनल दिहन और तू बड़ी दीदी का दे के आई है, पहले ही बता दो। जब घरे अम्मा हमार तुम्हें 20,000 रुपया दिए रही कि बड़ी बिटिया कत्ती हमरे अच्छे से कुल सामान लेके जायो, तो 20,000 रुपया कम रहा का? हम्मे कत्ती तो तू इतना महंगा महंगा सूट लेके आई हुआ, और बड़ी दीदी के लिए तू जौन अच्छी नहीं साड़ी भर ही साड़ी लेके चली गई हो। कम से कम इतना दिमाग लगौती हो कि बड़ी दीदी के लिए महंगी साड़ी लेके चली जाती हो, तो यही बहाना वो महंगी साड़ी पहन लेती। हमरे लगे कौन जरूरी है इतना महंगा लेके आओ, हाँ? महंगा तो दीदी देत रहा ना तुम्हें, हम तो महंगा पहनते हैं। और इतनी महंगी साड़ी हम तुम्हें एक दो बार पहनल दी थे, तोहरे खलि गए, और तू दीदी का इतना सस्ता साड़ी दे के आयो, दीदी पर का बीतत होई? अम्मा कौनो बेकार थोड़ो ना सोचत ही। अम्मा ये सोचे रही कि 20,000 दी थे, बड़की बिटिया कत्ती कुल नीक से लेके पहुंची है। देखो बड़की दीदी जल्दी आए ना पहुंची, इतने दूर उनका शादी भा है, और हम तो बार बार नजदीक में शादी भा पहुंचा करी था। वो का है ना ननद रानी कि 20,000 जब अम्मा हमें दिए रही ना, तो ये हम सोचन कि तहार बड़े घर में शादी भा है, तो वही हिसाब से तोहरे लगे कुल लेके पहुंची। सस्ती वस्ती लेके पहुंचब तो पहनबे नहीं करबू। और वही दीदी है यहाँ पर सस्ता गस्ता पहने थी, तो वही हिसाब से उन्हें दे दी हम। उन्हें चाहे जौन दे दो, बेइज्जतियो ना होत। और जो तो हम तुम्हें कत्ती ना महंगा लेके आए, तो बेइज्जती ना होत कि इनका भाभी आ रही, कितना सस्ता कुल चीज लेके आ रही। तो हमहू अपन दिमाग लगान कि बड़े घर में शादी भा तो वही हिसाब से कुल लेके जाई। ना बड़े घर की ननद, ना छोटे घर की ननद, ननद तो ननद, तोहरे लिए तहार सारी ननद एक बराबर हैं और सबका एक बराबर जानो। अमीरी और गरीबी ना देखो सबका, कि अमीर है के गरीब है। बुद्धि और विवेक दिमाग से काम लियो। खुद सोचो कि जेकर भरा पूरा है, जे संपन्न है, तेका तनी वैसे दे दो, कोनो बात नाई है। हमें चाहे जौन दे देती, हमरे घर में केहू अरहनो देवे वाला नाई है। हमार सास वास कब्बो पूछबे नहीं करती कि अपने नैहर से लायू काओ। तुम्हें कुल मालूम है भाभी, तब्बो तू ऐसे करत हो। और ऊपर से तू अम्मा का गलती निकारत हो, कहत हो कि तू बिटियन में भेदभाव करेलू। अरे अम्मा कहाँ हमार बिटियन में भेदभाव करत ही? वो तो बेचारो 20,000 तुम्हें दिए रही कि बड़ी बिटिया के हमरे साड़ी कपड़ा ले जाओ, उनके लड़कन का कपड़ा खिलौना ले जाओ, मर मिठाई फल फ्रूट ले जाओ। और हम्मे अम्मा तुमसे कहू दिए रही खुल के कि ओका रुपया पैसा कुछ पकड़ाए दियो, अपने मन का ले ली। अब हम अपने हिसाब से जैसन सोचन तैसन करन। कुछ नहीं भाभी, तू अपने हिसाब से करियो है, तू बहुत गलत कियो है। तोहरे अंदर तनको दया दरिया है, हैं? दिमाग से काम लियो, दिमाग से तू बिल्कुल काम नहीं लिए हो। तू खाली पैसा वाले मुंह देखा तू कि जे पैसा वाला है तेका खुश रखो, और उनके कौन, वो तो वैसे खुश रही है गरीब ही। जाओ चलो, अच्छा जौन भय तौन भय, ठीक है, और खुशी मना के जाओ यहाँ से। और भाभी हमें माफ किहो, हम तुम्हें कुल कहा नहीं चाहत रहे, लेकिन हमें कहे पर तू मजबूर कर दियो है। रही बात, तहार ननद चाहे अमीर हो चाहे गरीब हो, भाभी लोग का अपने कुल ननद का एक बराबर माने चाहिए। चलो भैया बाहर खड़ा होके इंतजार करत हैं। चलो बताओ, सही बात है, हमार इतनी नीक ननद रही बेचारो बड़को, लेकिन हम उनके साथे ऐसन किहन। मने देखो कितनी महंगी महंगी साड़ी वो दुइ ठो हमें दिए ही, ना जानी कौने में होते। सही कहत रही हमरे छोटको ननद कि भाभी तुम्हें दुई अखिया ही नाई करे के चाही। अब हम ध्यान से देखें ठीक से, इतना महंग साड़ी हमें दी हमार बड़की ननद। और वह झोरा भर के सामान, लड़का का खाए वाला, ओकर खिलौना, ओकर कपड़ा, ओकर पैसा 2000 रुपया। अब तो बाऊ है कान पकड़ी था, अपने कुल नंदी का एक मेर जानब।